ई औरतिया, अइसा पकड़ा एका, तुरंत पकड़ा, भागे ना पावे। का बा हो? अरे यार, इनका हमरे उत्तर प्रदेश पुलिस 5 साल से ढूंढत ये है। हाँ, ये इतनी सुंदर ये जौन तोरो यूपी पुलिस हेरत ये इनका अकेल। तू यार एकदम पागल है का? सुंदर यह बरे ना ढूंढत ये है। हाँ। ई मेहरारू बहुत फ्रॉड है। हर एक आदमी का आपे पति बताए, उनके घरे में जबरदस्ती जाए के रहे, अब गहना उहना चोरी के भाग जे। ससुर मैच खेली हैं, तुकतुका नहीं, मैच ले ला, मैच ले ला। हाथ में कैच हुए न करे, उहे अगर कैच पकड़ लेता आखिरी मौका तो मैच जीत गए रहे पूरा। हाँ, तो तू जौन 52 सवारी एक डांगर बटोर लेत हो, नहीं कहाँ बहुत नीक खेले रहेन। अरे यार, वो सब नीक न खेली, का करे तू खराब खेलबे तू? अरे, सब मने हर दिन थोड़ी चलत हन यार। सब दिन चलत हन। अब पैसा लगावे दे यार, कब हमरे हइये ना, ना पैसा लगा ले। इतने लगा, वो एक है, तू छोड़े ना होता, मैच हम जीत गए रे, बता, बता। तू बड़ा नीक ना खेले यार, ठीक है। हाँ, नहीं, ये तो कहबू, तू ना नीक खेले यार, मुँह है तोरे से बस करब कुछ ना, नहीं पैसा का। मैच ले ले, मैच ले, सबसे दिमाग खराब के यार। कबे हे होशियार चंदवा, अरे हियाँ जल्दी बे। का हुआ? यार हुआँ मेहरारू आ पौड़ी है ना? नाही यार, ओलरी है उ। अरे बतिया एक्के बा, पहुड़ी है, ओलरी है। मैं कहे मतलब इतना तेज घाम है यार, हुआँ का करे पहुड़ी है यार ई? पता नहीं। एक काम कीन जाए, मतलब चला पता कीन जाए यार। नाही यार, हम तो कहती रहा दा जानता है, नहीं तो मेहरारू बाटे भाई उल्टे सीधे केस में फंसा दे, फंस जाए हुए। अरे यार, जब अपना सब कुछ कीने नहीं तो कैसे फंस जाबे यार? चल के हुआँ देखा जाए का बात है यार। हम तो कहते एक दाईं और अभी मौका है, समझ जा। तू यार हमेशा डेराते रहता, जब नहीं तब तो हमेशा फाटत रहत है। अरे यार चल के देखी यार, मान ला इंसानियत नाम कोनो चीज होई चाहिए ना अपने सबके अंदर। चला देखा। अरे हुआँ के उ पहुड़ी है, ओका चल के देखी, मान ला अभी सांस चलत होए तो। चला। हम तो कहते अभी मौका है। अरे यार, कम से कम लगा चल के देख लीन जाए, का बात यह है यार। चला। अगर ज्यादा मैटर सीरियस हो, तुरंत पुलिस फोन कर दीन जाए। मान ला पुलिस कह दिस, तू ही सबको करे यहाँ कुछ तो। अरे यार, अपने साथ मैच खेल के आवत ही। का पुलिस जाने मैच खेले गए रहा है? तो जौन सथवा लौंडो रहन, उन्होंने बताई हैं। हाँ, हाँ। ऐसे मालक, ले यार, ससुरी के है, हमार चड्डू बद्धी निकल गए। बद्धी निकले के मतलब बाटे, हमका तोका ना हुआँ न जाए के संकेत दे दिया है। अबे मौका है, हम तो कहती रहे दे जले क्या। उसे माने कोई बड़ा फट्टू है यार तू। मतलब हमार बद्धी निकल गया है तो मतलब तोका संकेत देता है ना जाए का है। अरे यार, ऐसे मान ला तोहरे घर परिवार के पड़ा रहा, ना जाए देखत कैसे न होए तोका। अच्छा चला। हेलो, ओ मैडम जी, हेलो। हे! का बा बे? हाथ ना पकड़ा। का है बिना? अगर चेक होए लागे ना, तोहरे फिंगरप्रिंट मिले और पकड़ाओ जाबे फिर। ए ससुरे, इहो निपोरा रहा तो फिर। को चीन्हत है इनका? हाँ? के ही? मेहरारू। अरे यार, हमार मतलब मेहरारू ना है। हाँ। केकर मेहरारू वही ई कहत ही। अरे यार, अब केकर मेहरारू ही पता ना इन्हें। एमा नाम लिखा है SANTOHI। एके का होए, संतोष माई? भाई यार, संतोषी माई होए। अरे मैडम जी, अरे यार, हे। हाँ। सांस चलती है इनके, ये बेहोश यहाँ। बेहोश यहाँ तो यार, हम तो डॉक्टर के बारे में कुछ जनबो ना करित, कैसे होश में लावा जाए फिर? अरे यार डॉक्टर ना, इनका होश में हम लेके आउब। एक काम करा, पहले इनका तो पानी जुगाड़ करा तू। अरे यार, ये सिवारी में पानी कहाँ मिले अबहीं तोहका? यार एक काम करा, जा देखा कतौ नल हो या टोटी होए। चलो ठीक है। हेलो मैडम जी। अरे तनी जल्दी आ बे। नल बहुत दूर रहन भाई, ये टोटी पाई लेके चला आए। होश में लउबे? ए सारे लंठ है ससुरी का। का भा? तोहका पूछे हियाँ कतौ पानी मिले, तो कहू ये सेमारी में कहाँ पानी मिले? जब तोहका कहे जा देखा कतौ नल टोटी हो, तो तू का करू, टोटी निकाल ले चली आऊ। अरे पानी लावे के चाही बे। हियाँ खोला तो पानी निकले गद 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 गद। सारे नहीं के। जा भाग पानी लेके आओ का लगाई के। कौनो बोतली में लेके चली आऊ। सारे नहीं के। नाम है होशियार चंद। ससुर, दिमाग एक पैसा के नहीं। अरे उठ गया मैडम। खाना ले। होश आवत है, पकड़। कहाँ चला ए, गया? हट, ए, ए। पहले बताओ, हियाँ का करे पहुँची तू? तू हमका कहाँ छोड़ के गा रहा? ए, के है होशियार बाबत? इतना दिन से हम तोका हेरे थे, कहाँ कहाँ ना हेरे। अरे! ना देबै। ए, हट जा यार, ए। हम ना जाए देबै। ना, अरे हट जा, के हो तू? अब हम तोरे साथे जाब चाहे जहाँ जाबे तू। अरे तो के हो तू हमारे साथे जा चाहती है? हमका चिन्हत नहीं, हम तोर मेहरारू है। हैं? अरे यार, तू छोड़, तू छोड़ा। हम ना छोड़ा। ए। हम जाए ना देब तोहका। अरे, तू छोड़ा पहले, छोड़ा पहले बताइए, हटा। हम जाए ना देब, मैं चलब तोरे साथ, हम अकेल कहाँ जाबै? ए बे, होशियार सारे कहाँ हुआ भाग गए फंसाए के बे? हम उगली आई चल अपने साथे। चलत ही भैया, बाय बाय। और न बात माना हमार, इंसानियत फर्ज निभावा। अरे हम तोका चिन्हबे ना करी, तू का? हम चिन्हित तो तू हमारा आदमी है। अरे यार, कहाँ यार फंसे अच्छा खासा साले। अच्छा, ई बतावा, तोहरे आदमी कहाँ रहत है? नंबर उम्बर याद है? फोन कइ दीन जाए। हमार आदमी है। तोहार घरा कहाँ बा? या बाटे। ई तो इनके घर आटे। तो हमार आदमी तो है न। इनके दिमाग उमाग खराब है का? तहार खराब है। कहाँ से तुहूँ आफत मोल लाई लेहे अहा? अच्छा, ई बताओ, तोहरे बियाह कै साल भवा? 10 साल। 10 साल तो हमरो बियाह के भवा। तोहरे आदमी का नाम बा? अखिलेश वर्मा। तू सही से इतना इनसे शादी कैले है यहाँ? इतना तो पगली न है का? अरे तो का पूरा डिटेलिया इनका पता रहे तोहार? हम इनका जनबे नहीं करीत। के यहीं कहाँ कहीं? का मेहरारू अही। अच्छा, ई बतावा, बराती में का थी, हम मारुति कार लेके रहे, घोड़ा? घोड़ा लेके रहे। घोड़ा हम ले ना, हम तो गदही लेके रहे। अब बोला। सही सही बता देना, ठीक होए ना, पहुँचाए दीन जा तोका तोरे घरे दुआरे। हमारा आदमी नहीं नहन, बस हम कुछ नहीं जानित। भौजी, इनका रोकत रहे है, इनके लगे जिन जा, जिन जा, तब तो हुआँ हेल्प करे जात रहे ने। तू तो आपन मुँह ना बंद के रहा कुछ कुछ वखन। अच्छा, ई बतावे, तोका कहाँ मिली ही, कैसे? ऐसा है, हम मैच खेल के लौटत रहे हैं। हाँ। ओकरे बाद देखे है, इनका वही घामे में एकदम ओलरी रही, एकदम बेहोश भए। तो हम का सोचे कि जाई लगे देख ली भाई, पता ना कि होए, मान ला केहू आरिन बगल के होए, और इंसानी के नाते भाई हेल्प करब, मदद करब, हमार सबको के धर्म आ, कर्तव्य है। बतिया सहिए कहत हा तू। अब लगे गए देखे तो इनका मतलब सांस चलत रहा, बेहोश रही हैं। तो एका कहे पानी लेके आवे क्या है, तो पानी उनी मारे, होश में आई तो तुरंते कहत या तू कहाँ रहा, कहाँ छोड़ भाग गए रहा हमका। हम तो कहे हम तो सारी दोपहरिया मैदान में मैच खेलत रहे, हम कहाँ गए रहे? का होए, मार तो सही सही, अब का बतावे इनका। एक काम करा। का? हमका लागत है घामे में पहुड़ी रहे से, थोड़ा जा ठंडा पानी लाओ फ्रिज के बताई। हाँ, सही कहत हा तू। ला ठंडा पानी पिया। ई बतावा, पानी पीलू, दिमाग कुछ सही होइ गवा? हाँ, सही है। अच्छा, ई बताओ, तोहरे गौना का नाम बा? चौबेपुर। पोस्ट? दूबेपुर। थाना? अंतू। जिला? प्रतापगढ़। बे, पूरी डिटेल लग बैठी है अपनी। अच्छा, हमरे माई के नाम बतावा। तोहरे माई के नाम कुछ अच्छे ही रहे से। हाँ, बतावा। हमरे याद नाई है। मतलब पूरा जिला, पोस्ट, गाँव याद है, हमार नाम याद है, माई के नाम याद है नाहीं ना? जे पढ़ाई से ओके जान भुलाई गयो हो पढ़ावे के ना ओका। तोरे माई का नाम बा? हमरे बूढ़ा का है। हमरे माई है ये नाई है। तो कहाँ से तू पैदा भऊ? हम नान के रहे तबे मर गई। मतलब तोरे माई नान के रहे मर गई, तू पैदा कैसे भऊ फिर? अरे मतलब हमका पैदा करके तब मरिन है। अच्छा। अच्छा, सब बात छोड़ा, तू हुआँ बेहोश हो कैसे परी रहू हू? ओलर के बेहोश भई रही। काम आँख दिखावतिया। अरे ओलर के बेहोश भई रही ही। इन्हें हेरे गई रहे, घाम लाग चक्कर आए कि बेहोश हो गिर गए ही। ई बताओ, कब इनसे तू बियाहवा करे हा? हम ना बियाह करे। नाहीं, बिना तोरे बियाह करो बतावत यहाँ सब चीज। और सही सही बता देना, ठीक होए ना, हम बताए देत ही। तोका का लगत है, हमार शकल देख के हमार के वो हमसे बियाह करे? तोहर शकल देख के तो बहुत कुछ लागत है। और सही सही बताए देना, ये घर में या तो ये नहीं रही है, या तो हम ही बताए देते, हम खुदे चली जाब यहाँ से। जा बे, बैग वैग भर देंगे। अच्छा, बैग भर के हमका पहुँचाए दे, इनका हियाँ रखे रहा है, हम ना जाब कतो, ए जइहैं, इनका भगावा चाही जैसे। ए महारानी, जहाँ तोहार घर हो चली जा, का करे तू हमरे मुड़े बैठी है? हम यहीं रहबै, कहाँ जाबै? ई हमार घर है। अच्छा, ई बताओ, इतना दिन कहाँ रहू तू जब तोहार ई घर आटे तो? परदेस लग रहत रहन हमका। ए ससुरी नहीं की, हम लखनऊ से आगे कबो गबे ना आइने। कान का परदेस। अच्छा, कतो तो ऐसा ना, ना हमरे सकल के इनका मैसेज हुआ होए? पता ना, हो सकत है ऐसा। कौने परदेस में रहत रही भौजी, पूछा। हाँ, कहाँ रहत रहू बतावा? नहीं से पूछ ला। आए, तुहू रहत रहू, तुहू के तो पता होए कुछ। जहाँ ये रहत रहे, नहीं महू रहत रहे। ए, हम तो अपने गाँव में रहत रहे, चौबेपुर में, अपने घरे। तू बतावा। दिल्ली रहत रहे। दिल्ली ते कभो गवे ना आए रहेन। हमका लिया गा हैं, ई रहत ही रहेन। नहीं, घर पहलो घर है। अच्छा, ये पहलो घर है का मतलब, ई बतियो सही आए बिना तू जब दिल्ली गा रहा त हमका बताए ना रहा ना? मारा मुँह टूट गया भाई, तो आज बताओ तो पहले घर है, अब हमका नहीं पता है के ही रे। तोका ना पता, त हमहू के ना पता। पता कइलस ठीक से ना ठीक होए ना, हम बता देत ही। दिमाग खराब करे यहाँ। ओए छोटू, हियाँ आवा। का भा साहेब? अखिलेश वर्मा के घर कौन है? बस ऐसे चला जा, ऐसे। अच्छा। हाँ। केउ है? केउ है? साहब, नमस्ते। नमस्ते। सुमन पटेल तोहरे नाम है? हाँ साहब, हमरे नाम है। फोन तुहिन करे रहू? हाँ, हमहिन केहे रहे। का बात है? साहब, हमरे घर में एक मेहरारू आइ गया, हमरे आदमी का आपे आदमी बतावत है। अच्छा, ई के है? हमारे आदमी है नहीं। एक काम करो, जा बाहर लावा तो। ठीक है साहब, लावत ही। कहो, देखाऊँ तनिको नीक ना आया है, दू दू मेहरारू रखे है। अरे यार साहब, दू मेहरारू ना रखे है। ई का बा रे यार, हैं? अरे यार, गाँव की भाषा है ये, अपनी प्यार वाली भाषा। अच्छा, फंसबे तुहूँ फिर। अरे, कैसा काम फंसा, बतावत है। पूछताछ होए तो भाई। वो जबरदस्ती रखत है हमका, मतलब वो रखा रहत है। अरे भाई, पता लाग जे तो बतलात रहा पहले ना, तबे आया है वो। हम ओका चिन्हबे ना करी, हमका रास्ता मिली रही से। अच्छा, ऐसे मतलब चली आई जबरदस्ती? हाँ, वो अपन पता ना दिमाग काम ना करती है, पता ना का हो गया है। साहेब। हाँ, ई का बटे? पिछुआ के आई? ए, हवलदार है और के है? ऐसे ना हवलदार भर्ती हो लागी जाऊ। ए, का भा, होई है ना? ए, पता हो तो हम होई रे यार। पढ़े लिखे है? हाँ, 10वीं तक। 10वीं तक पढ़े लिखे ना, तब का होई जाबे, बतावत है। 100 मीटर दौड़ा दे, हाँफे लगबे जैसे पेट निकाले है। हे, चला, तोहार मौसिया आए हैं। हमार मौसिया? हाँ, तो उनका पूछत है। हमका पूछत है? हाँ। चला देखी। साहेब, आ गए। ई औरत ये, आशा पकड़ाएगा, तुरंत पकड़ा, भागे ना पावे। का बा हो? अरे यार, इनका हमरे उत्तर प्रदेश पुलिस 5 साल से ढूंढत ये है। हाँ, ये इतनी सुंदर ये जौन तोरो यूपी पुलिस हेरत ये इनका अकेल। तू यार एकदम पागल है का? सुंदर ये बरे ना ढूंढत ये है। हाँ। ई मेहरारू बहुत फ्रॉड है। हर एक आदमी का आपे पति बताए, उनके घरे में जबरदस्ती जाए के रहे, अब गहना उहना चोरी के भाग जे। हम चोरी ना करी, हम नहीं, इन्हन मार आदमी है। ये तो है आदमी है ना? हाँ। चला जेल, तोहका पता लाग जाई। ई तो कहा सही टाइम पे तू फोन कर दहू। चला ले चला इनका तो। हम कहाँ जाब? हम ही रहबै, ई हमार घर है। ई तो है घर आटे। और कोई? हमरे सामने नाटक करबू तू? का नाटक करत ही? चला, असल ही चला तो इनका हमका बताई। जेल लिया है, चला। अच्छा भा, अच्छा टाइम पे हम फोन कर दिन, ना तो हमार जौन सोना चांदी रहा ना, लेके उड़ू जाती फिर। हाँ, कहे चिरैया उड़ जात। ज्यादा बोला ना, ठीक है ना? दिमाग ठिकाने पर रखे रहा कर, आज बाद इस तरह मेहरारू घरे लेके आया जिन तू। अरे, वो खुदे पछुआ चली आई, तो हम जबरदस्ती लेके आए हैं। केहू के सहायता जिन करा करा इस तरह, तोसे जब संभारी ना जाती केहू तो।